बिटिया मालती, लावा तेल वेल रोज लगाए दिया करी, नहीं शादी ब्याह होइ जाए तो हमें तेल वेल तुम्हरे लगावे के मिली ना। ए अम्मा, हम तो कहित है हमार शादी ब्याह ना करा, हम यहीं रहबे। हमरे हमेशा तू तेल लगाऊ, हम तहार सेवा करबे। अरे बिटिया मालती, उ तो बात ठीक ही नाहीं है, मुला कि जौन लगिस्ता चल आई है भाई, करे तो परबे करे हमार तुम्हार शादी ब्याह। जय रोज यह तय रोज आपन तोहार देखभाल कइ लीत है, मूड़े में तेल वेल लगाए दीत है, मंगिया मंगिया के, नहीं हुआँ ससुरे में के तोहरे तेल लगाए। का वा मालती, हमार बतलाई डावत यहाँ महाराज भाई? आवा चाची बैठा, कहाँ रही हो? अम्मा से तबहिने कहत रही ना, चाची अबे पता नहीं कहाँ है, सबेरे खाए वाए के बनई ही, तब से का जनी कहाँ निसर गई चाची। अरे मालती, कहाँ रहिन का, रहिन घरे मा, सब टहलिया में लाग रहिन, बहरवा बैठे तो मुड़वा में तेल लगवावत है, ताई ना देखी होबू। लिया अच्छा पहिले खाए का खात बताई हम। जवन है कि बड़कई दीदी ये खाए वाए के मालती ध्यान तिनको भय देती नहीं, इनके सामने लया के टखिया धई दीत है, धरी के धरी रहत है, और खाती पीती नहीं सही से। हम कहिन देखा बे आजो, हम कहिन नहीं तो खाई नहीं, तो वही हम परसिन, हम कहिन देखी कहाँ है मालती, पहिले फौरन दई के आई खाए पिए। अरे जनबे करत हुआ आदत छोटका जब मालती के तो का हमसे ओरहन दियत हा, तुहू तो आखिर चाची हू, इतने दिन से सियई पाले हा, तुही बिगड़ा डाटा, हम का करी? हे चाची अम्मा, तू दू मिला हमका इतना प्यार दुलार देखावत हो और हमें यही दिन कह के एक दिन कह देबू विदा। हाँ, हम बताए देता है, हम कहूँ जाबे वाबे है ना। अरे हम अपने मालती का इतने बड़े घर मा कह देबे, इतने बड़े घर मा कौनो चीज की हमें मालती कमी ना हुए, हमार सबके कमी थोड़ो कौनो महसूस हुए पाए। हमार सास मालती की जौनी तिना रही है कि हमरे सबकी तिना एकदम रही है, जवन हमार मालती कही है तवन लाइ के दी है, जवन है कि अउ का अपने मालती के घर का यही तिना घर मा देख के करबे की। ले अच्छा पहिले खाए का खात बताई। छोटका नहीं मालती के मुड़वा में हम कहिन तनिक तेल लगाए दी, कहियो रोज से तेल नून कुछ लाग नहीं रहा, वही हम कहिन लावा आज लगाए दी, और वही आए लगाइत है। भले लगाए दिया या दीदी, हम तो छुट्टी नहीं पाई, नहीं लगाइत हवे है, हम ही तो लगाए दीत है मालती के अपन तीसरे चौथे रोज, का करी, हमरे मालकिन तो यही है, हम तो इनहीं के भाई मयाइत है, का करी। सब केहू अम्मा चाची हमें नैहरे में इतना दुलार दियत हा, इतना दुलार दियत हा। हम कबो कबो सोचित है, हमका तू सब केहू मनबू ना, दूसरे घरे पठाइन देबू, तो हमका हुआहू यही तिनक दुलार की जरूरत रहे तो के दे? देखत या, देखत या, छोटका तोहार मालती कौनी तिनक कहती हैं, अब इनका हुआहू यही तिनक दुलार की जरूरत पड़े भाई। चली जाऊ छोटका, हुआहू इनका दुलार दिए यही तिना। ए जीजी, कबो मालती फोन कइके हमें एक बार बोलई है, तो चाची हमका ई चीज की जरूरत है, हम फौरन पहुँचबे जाए के। हमरे होते हुए हमरे मालती का कौनो चीज की कमी थोड़ा हुए पाए? मालती, ओ बिटिया मालती। अरे हे अम्मा चाची, देख देख बुआ आई, बुआ आई। नमस्ते बुआ। नमस्ते नमस्ते। और भले यहाँ बिटिया मालती, सेवा पानी मा हमार भौजाइये लाग है कि नहीं लाग है? इनका सबका हम फोन करके ऑर्डर लगाए रही कि हमार मालती का कौनो चीज की कमी ना हुए चाहिए। जौन चीज कहाँ फौरन उनके लगे पहुँचे, उनके बाल बांधब, उनके कपड़ा धोब, सबे कहू जिम्मेदारी हम कही कि तुहिन सब जनी के ऊपर यह है। हाँ, हमार मालती कौनो चीज की कमी ना हुए पावे। अरे नाही दीदी, सेवा पानी में तो मालती के लागी नहीं है, और सेवा पानी का है, इतनी दुलारी हमार मालती हवा है। हम कही थी कि दीदी दो मिला का, छोटका दीदी कही थी कि सबे मिला हमरे मालती के इतना दुलार देहे हा, सब मिला जब इनके शादी ब्याह हो जाए, ससुरे चली जइहैं, सब केहू जाए हुआहू इनके साथ ही। हाँ, हम बताए दीत है, यही इतना हुआहू दुलार मंगिहैं मालती तो हुआँ के दे? अरे हे भौजी, तू कहे ताई परेशान है, वही ताई तो हम आई यही। अपने हम मालती के जौनी तिना घर देखे यही, जौनी तिना लड़का देखे यही ना, कि उनका इससे ज्यादा दुलार मिले हमरे मालती का। हुआँ कौनो चीज ही नहीं, परेशानी ना हुए पाए। इनके ताई एक ठे लड़का देख के आई यही, समझा, रिश्ता लेके आई यही अब की हम मालती के। ले दीदी पानी पिया। लावा लावा, जब तक हमार छोटकाई भौजाई है, बहुत ध्यान धरत हमरे मालती का, अपने बिटिया अस मानत है। अरे हे दीदी, हमरो मालती बिटिया समझा, हम तो भाई मालती के बहुत मयाई थे, बहुत मानी थे। हम यह कहत रही दीदी, कहूँ देख तू सुन तू, मालती का अपन नीक नीक घर दुआर वहीं कई दिन जाते, और जाती अपने घरे में रहती जाए के। अब भाई बियाह बर करे लायक होइन गए हैं मालती हमार। वही वही रिश्ता लेके आई ही, हाँ, वही बताइत है। तो भौजी भाई लड़का बड़ा नीक है, सरकारी सर्विस करत है, और जवन है कि जो मंजूर हुए तो फिर उन्हों सबका बताए दिया, अपन देख सुन लिए। हमें तो मंजूर है भाई, हम तो कब से यही दिना के रिश्ता खोज करीत है, कब से यही तरह हमें मालती के ताई कहूँ नीके दिना यही दिना मिल जाते, अपन बियाह बर कई दीत, हमहू छुट्टी मिलती, कहे कि नहीं मंजूर, हमें तो मंजूर है, बताए दिया भाई उन्हों से। अरे बुआ, अरे बुआ, हमका सब जनी विदा कई दिए बुआ, अरे बुआ, हम ना जाबे छोड़ के तोका सब केहू का। देखा, देखा मालती हमारे, इतना मया मुआ है हमसे सबसे, सुनते मान रोवे गावे लागी। रोवा ना मालती, तोका का हुआँ विदा कई दिन जाए तो कौनो वही न रहे हमारे सबके, जब तू कहबू फौरन हम सबे पहुँचबे हाय तोहरे लाए, कि नहीं दीदी? अरे मालती, कि तुम्हें कौनो चिंता करे जरूरत थोड़ा रहा है। हम तो तुम्हरे बगलिए वाले गौना में रहबे। तुम्हें अगर तिनको भी कौनो चिंता जरूरी सताई तो तुरंत हमरे लाए फौरन फोन करू, हम फौरन पहुँचबे है। हाँ, नहीं तो यही ताई तो इतना नीक रिश्ता देखे ही हमरे मार दी, कौनो परेशानी ना हुए। तो भौजी बातचीत हम कई लेबे, चलित है। ठीक है बुआ, चला। अब की आई इतने दिन पे तो हमारे रिश्ते लेके आऊ, हमका ये घर से निकरवाई इनके, जौन है कि जिम्मेदारी लइ लेउ तुहिन बुआ। अरे मालती, इतना थोड़ो कहा थी, बुआ तहार भलाई करे आई है, तहार रिश्ता लेके आई है, तहार घर बनावे, बढ़िया पक्का पुअर होइ जाए, नीक नीक घर तुम्हें मिल जाए, तहार बियाह शादी होइ जाए तो हमरो सबके ऊपर से एक झंझट खतम होइ जाए, एक बोझ है, समझे। भले कि हम अपने मालती हन का बहुत मयाई थे, मुला कि जब तक शादी बियाह नहीं होइ जाते चिंता लागे रहा थे, मुला कि आज जवन है कि नंदरानी हमारे ढेर चिंता कम कइ दिही। अरे अम्मा, हम ससुरे ना जाबै। अरे अम्मा, हम जाबै ना। अरे चाची, अरे चाची, बुआ, अरे बुआ, हम ना जाबै। अरे बुआ। अरे मालती, अरे हमार मालती बिटिया, अरे हमार मालती बिटिया, अरे मोरी मालती चिरैया, अरे हमार मालती गुड़िया, अरे हमार मालती गुड़िया, अरे हमार सुअन चिरैया, अरे हमार रानी गुड़िया, अरे हमार मालती सुअन चिरैया, अरे दैया दैया हमार मालती, के हुआ बार बांधे, के हुआ खाए के बनाई के दे, आहा, हमार मालती के मंगिया मंगिया तेल लगाए, आहा। हे बेटवा, हमार मालती बहुत दुलारी रही हमार सबके, हमारो अपने चाचू के, अपने बुओ के, कुछो हियाँ अक्खर यही कहती सो वही कहती नहीं उठाए के धरत रही ही। अपने भी हमरे मालती के देख रेख करिया, ज्यादा टहल वहल ना करवाया, धीरे धीरे सीख ली है। सास वास से इनके कह दिया कि आपन डटिया, बिगड़िया ना। अरे अम्मा, तू कहे के ताई परेशान यहाँ? बुआ है नहीं का? बुआ सबका सब कुछ समझाए दिए। हमारे दुई दुई भौजाई हैं, उनका खुदे खुशी है कि उनके देवरान आवे, मैं अपने बहिनी के ना मनिहैं। कहे के ताई तू परेशान यहाँ? हमें पता है बेटवा, मनिहैं तो हइये, मनिहैं तो हइये, दोनों मिला देवरानी तिना, बहिनी तिना अपन तो मनबे करिहैं, मुला की तनी के भाई डर तो लगबे करे सबे महतारी का। हमार जौनी तिना हियाँ सेवा पानी हम करत रहिन अपने मालती के, हियाँ थोड़ा ससुरे में केहू करे। चले अच्छा, आपन बैठावा गाड़ी वाड़ी में, चले मालती। ए अम्मा, चाची, हमका लिए कब अउबू? हे बिटिया, जा आज, देखा परो वरो ताई आपन वापसी हुए, फिर लावे जावा जाए। जा, सास ससुर के सेवा पानी करियो, ठीक है, मन ध्यान लगाए की। ठीक है अम्मा, जवन कहबो तवन करबै। चला बुआ। जिज्जी जानत क्या है, देवरनिया जवन आई है, बड़ी चंटी है, बड़ी चालाक चतुर है। हर टहली से अपन जेंगर चोराएन रहत कि हमें ना करे पड़ जाए, हम देखी थी। चालाक चतुर तो बहुत ही है, बतिया तू एकदम मैं सही न कहियो। देखा, अब दाल भात डाल दिए है, अब रोटी पुआवे टाइम ना निक जाए। अभी चली जाए अपने कमरा में, वही आराम से बैठी रही। और जनबे करत है भाई, हम सब रोटी पउबे, मुला आज पुआवा ना जाए। देखा रोटी पुआवत कि नहीं पउते, और ना पुए तो आज के झोटैया नोच नोच के मारो जाए। हे दीदी, एक काम हमार कर दिया तू, तनी यही रोटिया पुआ लिया तू, आटा सान के धई दी, हमरे मारे जोर के बुखार चढ़ा है, हमारी हिम्मत नहीं परत है पुआवे के, नहीं हम पुआ ली दीदी, पुआ ले तू रोटिया। देखू, देखू दीदी, नौटंकी चालू हुई है, कहत नहीं रहिन बड़ी चंटी है। देखो कौन इतना चालाकी करत है। हमका पता रहा रोटी है भाई, हमहिन सबसे पुआए, दाल चाउर डाल दे है तो देखियो आटा सान के लाके दे दिया है, बतावत है बुखार चढ़ा है। हे मालती, तू बुद्धू बनाए सकत हो अपने अम्मा चाची हन का, समझियो? हमका सबका नहीं बना सकतू, समझियो? जौनी तिना हुआ करत रहू, वही तिना हियाँ चले ना। हुआँ एको टहल छुअत नहीं रही हो। चाची हरी अम्मा हरी बार बांधे मा, खाना बनावे मा, खाना खवावे मा लाग रहत रही। हियाँ थोरो के तोहरे नौकर चाकर लाग है, हियाँ तुका खुदे करे के पड़ी। अबे आई है हमार सबके पटैती करे लागी। हाँ तो नहीं तो एको रोज अबे सही से खाए के नहीं बने खवाई हमका सबका। हे दीदी, सही बात कही है, हमार बहुत जोर मूड़ पिरात है, बुखार चढ़ा है। रोजे खाना बनाई लेबे जी दीदी, आज पोए ले तू रोटिया, हमार पोए के हिम्मत नहीं परत है। अब इन सब के वही घर ये खाए के मंगिहैं त का दीन जाए। रोटिया पोए ले तू, दलवा चौरवा चढ़ा यही चुरगा है, यही रोटिया पोवे में बियर है, पोए ले तू दीदी। छोटका जवन कहिन शुरू कर दिया, कौनो टहल तो कबो करे नहीं है, तो का हियाँ करें, कौनो सफरबे नहीं करते, जेंगर चोरावे में कह दिए बस। हाँ तो नहीं तो महतारी चाची के जनान नहीं का कबो दूसरे घरे जइहें तो करे के पड़े। हाँ तो नहीं तो कबो करवाई नहीं। चला इनका सुधारे के परबे करे, तबे ये करिहैं, नहीं हाल टहली के ही दिन जेंगर चोराए रहिहैं। हमहिन सबका करे के परे, इनके रहे गैर रहे, हमें सबका कौन फायदा है? जवन है कि जब से आई हैं, यक्को टहल नहीं सही से कर सकती। पकड़ वही कइटिया से, मार, मार वही कइटिया से, तो बताई हम यह कइटिया से, बताई। करबे टहलिया कि ना करबे, बताओ हमें, हमका सबका उल्लू बनउबे, हमका सबका उल्लू बनउबे? हम सब इनका कइ के खवउबे, आए, हम सब इनका कइ के खवउबे, इनके सबके नौकरानी यही हम सब लागी है, इनके नौकरानी यही लागी है। लिया, लिया, यही भूखी है। अरे हे दीदी, छोड़ दिया, मारा ना। अरे हे दीदी, छोड़ दिया, मारा ना। नहीं, नहीं, वही चाची अम्मा वाला सुख मांगत है, चाची अम्मा वाला सुख मांगत है। हियाँ उ सुख केहू तोहकन दे, समझो? हियाँ चली यहाँ दाल चाउर चढ़ाए के, हमसे सबसे रोटी पोवे के डर लगावे चली, बुखार चढ़ावे, बुखार उतारी तोहार रह जा। अरे, तो सबई का करत यहाँ हमरे मालतिया के साथी हैं? हमरे मालतिया कहते पी के जावत है रे। अरे हमरे माई रे माई, हम का जवाब देबै अपने भौजइयन का? हैं? हम का जवाब देबै? यही सुख चैन देख के हम लाई रहिन यही घरे में, हैं? यही सुख पावे ताई लाई रहिन, बताए के ये सर्विस करत है, अत्ते बड़वार घर है, सब जौन देवरानी है, सब बहिनी तना मानी है, जानी है, हैं? यही ताई लाई रहिन है। अरे छोड़ हमरे मालतिया का। अरे बुआ, अरे बुआ, बचाओ बुआ, हम अम्मा लगे जाबे बुआ, हमका धूमिला बहुत मारी, बहुत मारी, हमरे अत्ते करिया रे बुखार चढ़ा रहा, ऐसे ना हुए मारी है बुआ। आज चाहे बुआ आवे, चाहे फुफ्फा आवे, हाँ, तो नहीं तो हम केहू डेराई खाई नहीं, कहाँ है तोहरे बुआ आई गई। अरे हे छोटकी पछवा सही सही आई है, सही सही आई है। अरे बुआ तू बताए हो तू लाई खाए के, कहीं कहीं फोन फान नहीं करी, फोन फान संदेश दे हो तू अपन पकौड़ी अकौड़ी छान डाई बुआ आवत आई हमारे तो। बस बस, हमें ज्यादा पाठ पढ़ावे जरूरत नहीं है, समझियो? आई तो पहले देख के तुमका सबका जुड़ाए गई ना, तो पकौड़ी अकौड़ी खवाऊ तू हमें। हमार मालती का कर दर्शना करे हैं धूमिला, का वाई करत रही हो, पीटत रही हो? भला बताओ भौजाइन के कवन जवाब देबे अपने, हैं? यही ताई हियाँ बियाह करवाइन है। पहले तो धूमिला बहुत मुहा मुहा कही कि करवाए दिया, करवाए दिया अपने भाई के बिटिया से। और जवन है कि बियाह बर करवाए दी ना, हमार मालती इतनी नीक सुघर सुंदर सुशील और काम बारी में है। भले के हुआँ नहीं करत रही, मुला हियाँ जब से आई है तब से इतना टहल करत है, हम देखित नहीं का ये कहीं आए गई। कबो कबो आई थी, टहलिन में लाग रहा थी, और दोनों मिला हमरे मालती पीटन जुटी रही हो। हैं? कहाँ गए छोटकऊ? कहाँ गए? रही जा वहीं बलाई थे। अरे बुआ, कब आए उपाय लागी बताऊ तो, लाइत जाए, परेशान भई चल के आई यहाँ, गोड़ पिरात है ऐसेन। अरे बेटवा हो, तुका हमें लावे की जरूरत नहीं है, हम पहले बताए दे रहे हैं। आइन भला कहा देख लीन सब अपने आँखी से कर दसना तोहरे भौजइयन की। नहीं केहू बताए विश्वास ना करी, हमार जवन है कि भतीजना हमसे बतौते तबे विश्वास ना करी, जवन करत रही ही हमरे भतीजिन के साथे। आइन देखिन दुइनो मार मारे में जुटी रही ही। यही ना करवावत है, हैं? यही ताई बियाह बर करी तोहरे साथे अपने भतीजिन की। सुख के लिए करी नहीं कि ये मारे पीटे के लिए करी नहीं? का हुआ हमार भतीजिन तोहरे घर में जब से आई यही नहीं करते? भला बता हमार भौजाई काने में अगर तिनको भी भनक पड़ गई कि हियाँ मारत ही होगा, तो हमका का कहे? हमका छोड़े थोड़ा कि अति दुलारी रही हमार मालती हुआँ, और हम कहीं नहीं दुलार प्यार हियाँ मिले। बताया कि हमार जौन दोनों भौजाई हैं, बहिनिन की तिना मानी है, यही तिना बहिनिन की तिना मानत हैं कि दोनों मिलके मारत हैं। का बुआ, सही बात यह, मारत रही मैं भौजाई दुइनो मालती का? का मालती? का मालती से पूछता, हमरे ऊपर विश्वास नहीं है का? अपनी आँखी से देखिए ही तो बताई है। का भौजी, सही कहत हैं बुआ? हाँ देवर जी, सही बात है, सही कहत हैं बुआ। आई धूमिला मारत रही ने, आई धूमिला मारत रही मालती का। ये भाई वही दाल चावल चढ़ा दे रही, हमका सबका रोटी पोवे कहीं वही कहीं हमरे सबके गुस्सा लाग गए। कहत हैं बुखार चढ़ा रहा, गलती होगी देवर जी, माफ कर दिया बुआ, माफ कर दिया। तो का कहिस, हैं? रोटी पोवे कहिस तो कौनो गलती कर दीस का? हैं? दाल चावल चढ़ाई रही तो के बुखार चढ़ा है, रोटी पोवे कहिस तो कौनो गलती कर दीस? हम मारे कौन जरूरत रही? हम मालती का अपने एक मिनट हियाँ न रहा देवे, हम लई जात ही। मालती चला बैग वैग पैक करा, यही लगल तो फौरन निकला। जवन है कि इतने घर में रहे की जरूरत नहीं है, जहाँ बात बात पे इतने झगड़ा करे वाली जेठानी हुए। ए बुआ, हमें क्षमा कर दिया, ई गलती जवन होई गई अब दोबारा ना होए पाए, हम बताई दीत है। आज के बाद ई तरह गलती ना होए तोरे मालती का, जवन है कि हम बहुत ध्यान धरबे, अब ये गलती ना होए, हमरे भौजाई भन से ना होए पाए। अगर अब की दोबारा होइगा तुरंत तू फौरन लई जाऊ, मालती के ना लई जा बुआ। ठीक है, ठीक है, मुला के अभी गलती ना होए पर चाहिए, हम बताई दीत है। हाँ, हमार भौजाई का अगर कान में तिनको भनक पड़ गए तो का कहिहैं हमें? मुला के एक बार हम अपनी मालती से पूछबे जरूर कह के कि हियाँ रहा चाहती कि चला चाहती। अगर ये कह दीहैं कि हम जाबे घरे तो हम इनका तुरंत लई जाबे, हम हियाँ फिर मानब न तोहरो कहे। हे मालती, जायु ना, जायु ना मालती। मालती जायु ना, जवन हमसे होइगे होइगे, भूल चूक, अब कबो ना तोका कौनो तना के दुख देबे मालती, जायु ना, अब तोका अपन बहिन हस मनबे। बिटिया मालती, तू हियाँ रहा चाहतू कि अम्मा लगे चला चाहतू? तोहार जवन इच्छा कहे तू हमसे बतायु ऊ बात। इनके सबके डेढ़ दाम माँ तिनको भय ना बतायु। हे बुआ, अब हमार यही घर आए, ये घर मा चाहे हमें दुख मिले चाहे सुख मिले, हम सब सहि लेबे। मुला कि अब घर हमार यही आए, कहाँ जाबे अब दूसरे घरे, कहाँ नैहरे जाए, का करबे? कबो देखे हुए अम्मा का, देखे हुए चाची का, मुला कि अब रहे थोड़ो जाबे, अब तो घर हमार यही आए। और फिर अब सब केहू कहत तो है हमें कौनो दुख न दीहे, तो अब इनके सबके बात पे विश्वास काहे न करबू बुआ? और जान यहाँ कि अब तू तो यही दिन चली आवा करबू हमसे मिले ना। हमें पता रहा हमार मालती इतनी संस्कारी, इतनी समझदार बिटिया है, ये नैहरे जाए के नावे न लीहे, जानत यहाँ यही घर द्वार इनके आए, चाहे जैसा चलावे यही, हमें पता रहा है। आज मालती हमार जवन है कि सर हम गर्व से ऊंचा कर दी। ठीक है मालती, हम तो तुसे मिले आवे करबे, कौनो कौनो दिक्कत होए कबो तो फोन कर दिहू जरूर करके, और हम आवत करबे करबे। हे बुआ बा, यह चला बैठा बे, चाय वाय बनाई पी लिया सब केहू। हाँ हाँ, पियब तो है, रोवउ गावउ अपन अपन बंद करत जा। हाँ तो बहिनी, जीजी हरू देखत गऊ, देखत गऊ हमरे दोनों जिज्जी हन का, बड़ी जिज्जी हन का, जेठानी हन का, हमेशा ते कौनी तिना करत रही ही। भाई, अब हम अपने नैहरे में रही तो हम अपने चाची मम्मी के बहुत दुलारी रही, बुआ के, मुला कि वह हुआँ टहलिया करे रही हुए कि ना करे रही हुए, मुला हम जब से ससुरे में आई नहीं, हम सब टहलिया करत रही ही। अब कबो बीमारी आजारी होइ जात है तो मन नहीं करते करे के, वही ताई आज हमें बुखार चढ़ गा रहा है, तनी रोटिया पोवे कह दीन, वही ताई मार लपटिया गई दू जनी हमसे, और ऐन वक्त पे बुआ हमरे आए गई। जवन है कि फिर दोनों जनी के आपन बिगड़ी उगड़ी तो समझ में आए गवा, कहत यहाँ कि अब ना करबे यही तिना। सही बात है, और हम अपने घर में अत्ती लाडली प्यारी रहिन है। यही ताई तो बुआ हमार जवन है कि हियाँ बियाह बर करवा दी, हमरे आँखी के सामने रही है, यही ताई करवाई भाई अपने आसे पड़ोस में। मुला कि हियाँ जो देख ली तो अब इनका बहुत दुख भवा। मुला कि चला अच्छा अब सुधर जाई है, हमरे जेठानी होरी ना सुधरी है तो हमार बुआ हवे यहाँ सुधारे के ताई। तो भाई बियाहे बाद इतने दिन पे बुआ आई हैं हमरे घरे, अब सब केहू इनका बुआ का नाश्ता पानी करवावे जात हैं। चली हमहू कुछ तो अपन करबे करबे। तो भाई बहिनी जीजी हरू बतायो जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। तब तक के बरे बहिनी जीजी हरू सब केहू से राम राम प्रणाम। नवरात्रि चलत है, जय माता दी।